सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। हाँ, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। चली हाली हाली दुआर मुहार बहार ली, साफ सुथरा होइ जाए, त देखी भौजी ओजी हमार काव करत हईं, जाई वहूँ कुछ कराई ली भीतरियो मा। बिट्टी, ए बिट्टी। का भौजी? ए बिट्टी, झड़ुइया रहै दिया लगावे का, आवा चली गोहूँ बनावत है हमरे सब ना, चला सब जनी मिलके बनाई लिया जाए, पछोर दिया जाए और पछोर के धई दिया जाए टंकिया मा। ऐसे ही आंधी बौखा आवते रहत है हरदम, दुआर मुहार एहरी बहरबू ओहरी फिर वैसे होइ जाए। बस संझा लौके बहारा जाए। ठीक बा भौजी, चला चला फिर जौन कहत हो उहे कई लिया जाए। यही नानी लोग है, तीन तीन जनी है, तीनों जनी घर का काम नाय सपार पउतिन। हरदम वही हमरे बिटिया के पाछे परी रहथिन। बिट्टी चला एका कराई लिया, बिट्टी चला ओका कराई लिया, एक्का मिनट हमरे बिटिया के बैठे का मौका नाय देतिन। हमार देहिन बरत है इन्हन का देखी के। अब्बे दुपहरिया भर टांग पसार पसार सोइहैं, कूलर पंखा चलाए चलाए। दुपहरिया में नाय टहल कर पउतिन। हमरे बिटिया कर रही है, एका कई लिया, होका कई लिया। ए भौजी, गोहूँ पछोरे बैठी हऊ, कुछ गौती नाय? तिनची मनोरंजन हुए, और हाली हाली गोहूँ पछराए जाए। ए बिट्टी, जब तोहरे बियाहे में गोहूँ पछोरा जाए ना, तो खूब गौनाई गाउब, तब सुनियो। अबहीं काव गाई? अरे गौती नाय जीजी, तिनची मन मनसावन हुए, हथवा तिनची हाली हाली चले गौबू तो। तही नाय गौती रे दखिनाही कौनो गौनाई, हम तो पुड़ियौबे करब। हमरे तो जीजी उहे भोजपुरी ओजपुरी आवत है, देहाती गौनाई अउबे नाय करत, कहा उहे भोजपुरिया गाई। ए ललका भौजी, भोजपुरिया सुने में तो और मजा आवत है, गावा गावा। झुमका लैला, बिंदिया लैला, कजरा हाई फाई, होय होय होय, सड़िया करियई के लाई। झुमका लैला, बिंदिया लैला, कजरा हाई फाई, होय होय होय, सड़िया करियई के लाई। हाँ भौजी, बहुते मजेदार। और गावा भौजी, और गावा। अब हमरे नाय आवत आवत बहिनी, अब बड़की जीजी गावे। नाय तू ही नाय गौतू बहिनी एकाठू। सीखे ना रहबू त का जाबू अपने ससुररिया में गाउबू? अरे भौजी, जब ससुरारी जाब तो गावे आई जाए, अबहीं ससुरारी नाय जात है। नाही बहिनी, जब नैहरवा में ना सीखे रहबू जवन चीजिया ना, तो ससुररिया में जाए के ना कई पउबू। यही जवन सीख लियबू, उहे ससुरारी में कामे आए। अच्छा ठीक बा, गावत है, लेकिन हंसियो ना एक्को जनी। अब भागा बहिनी, हंसब काहे का? गावा तू, जे हंसे ओकर मुँह तोड़ दियब हम। दिल नहीं लागई पढ़ाई में, पढ़ाई में, शादी मेरी कर दो जुलाई में। फुरई बहिनी, सौकी आइ गई बियाहे का? कहा दिया का भौजी, यही मारा हम गावत ही नाई रहन है। हाँ, हम जानत रहन तोरे सब जनी मजा उड़ाई लेबू। वही दिना सुखे भैया के बियाह हम सब गावत ही रहिनी है, वही सीखे रहन, हम कहन लावा गाय दी, त तू सब जनी मजा उड़ाई लिहू। अरे नाही नाही बहिनी, बहुत नंबर वन गौनई गायु। हाँ, के मजा उड़ावत बा। गावा गावा, और गावा बे, हमहू गावा सथवे सथवे। पिया रे ललकी दखिनाही। दिल नहीं लागई पढ़ाई में, पढ़ाई में, शादी मेरी कर दो जुलाई में। ओ हमार नानी लोगा, तू सब जनी अपना ना कुल टहलिया कर पाऊ तू, हरदम हमरे बिटिया के भिराए रहा थियू। अपना तीनों जनी खाए खाए यही घरहिन में मोटाती हैं, अपना सब जनी नाय कर पाउतिन कुल टहल, हमरे बिटिया के ही भिराए रही है। उठ बहिनी हुआँ से उठ, ते कुछ करे का, गर्जी कहे करी है तीनों जनी। अरे तो का भवा रे माई, ऐसे ही छुट्टी भई बाटे, कौनो पढ़ाई वढ़ाई तो बाय नाई कि पढ़े में बिजी रही थी। अब खाली समय बाटे तो घर का काम करान कौन हर्ज बाय? काहे नाई हर्ज बाटे? ये तीनों जनी नाई कर पाउतिन, तू के ही भिराए रहा थिन। कौनो जरूरत ही नाई ना टहल वहल करे का। चुपाई मार के चला बैठा। ए अम्मा, ऐसा ना कहा। का बिट्टी ना करइहैं टहलिया, तो टहलिया ना होए, सब टहलिया होइ जाए अम्मा। ई तो हमरे सब बिट्टी के करे मारा भिराए रही थी कि हमरे सबके सथवा सथवा रहिहैं, तो कुल टहलिया बुतवा सीख ही लेइहैं, ताकि बिहान का गवन शादी बियाह होए, तो जाए तो हुआँ दिक्कत ही ना होए इनका। भाई दिया तू सब जनी हमरे बिटिया काम धंधा सिखावे का, जब ओकर उमर समय होए, शादी बियाह होए, तब खुद ही सीखी ले, जानियो। हरदम वही हमरे बिटिया खटावती रही है, सब जनी खटावती रही है, अपना सब जनी खात गोड़ जरी गवा बा, नाई कई पाउतिन। नाही अम्मा, ऐसा बात ही नाई ना, हमरे सब बिट्टी के खटाई थी नाई, खाली एकरे मारा अपने सथवा ले रही थी, जौने गुण ढंग सीख लिए, बिहान का कामे आवे। अरे जुल्फाही ते रहे दे हमरे बिटिया गुण ढंग सिखावे का, बड़ा गुण ढंग तू सीख के आए रही अपने नैहरे में ना, आए हो हमरे बिटिया गुण ढंग सिखावे। अपन सहूर नीके ना, चली हईन हमरे बिटिया गुण ढंग सिखावे। उठ रे चुरकाही हुआँ से उठ। हम ना उठब, हाँ, हमका गोहूँ पछोरे के सिखाइक बा, हम ना जाब, हाँ। हतिया है कि नाय? नाय, अब दुई दबका लगाउब, ना त भागबू। बहिनी चली जा, नाहीं बूढ़ा हमरे सबके भद्दरा उतारि देइहैं। जा, जा हमरे सब पछुआरी लेबै। ना जा भौजी, हाँ। हाँ, कुछ सिखाई जाई थी, तुरंत how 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 करे लगी हैं। जा तू ना बैठा खटियावा पे, का जानी केन का बलावत है, चली आवत ही। एक थबरा मारब, मुँह भई माटी खाबू, हैं? चली है हमका सिखावे जवन। कि तो चली आवा उठि के। हाँ बहिनी जा, नहीं तब 10 गारी हमरे सबका देइहैं। जा, जा, रह दिया पछुआरे का। अच्छा तू चला, अबे हम आवत है, चला। अपना यही लागे उठ, उठ यही लागे। यही लागे आवत है, तू चला आगे आगे, हम पाछे आवत है। तुरंते उठ के आवा, नहीं अबकी आउब तो छप के लइके आउब तोहरी ताई, हाँ। जा, हम थोड़े आउब, हरदम बोलतीन रही हैं। हाँ, कुछ सिखाई नहीं देती। बढ़िया मनोरंजन हुआ रहा, भौजी ओजी गावत ही रही, कामा होई जात रहा, यही माई के भर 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 कह के चली गए हमार माई। हाँ भौजी गा, गा बीना जाए गऊँ, माई गए। सबका महतारी हईन, सोचत हिन कि बिटिया हमार भौजाई के साथे लागी रहे, गुण ढंग सीख लिए, तो ये हमार माई हईन, ये हमका टहलिए नहीं करे देती। अरे बहिनी, ये दुनिया का अनोखी बूढ़ा हईन, अनोखी महतारी, अनोखी सास। सही कहे ललकी। ए भौजी, भौजी हो, अब हम चाय बनावे के सीख लिहन। अब बिहान हमका पकौड़ियो बनावे के सिखाई दिहु। नहीं तो अब तू यहरिया बैठा, हम पकौड़िया छानी, आजे पकौड़ियो बनावे के सीख ली। नहीं बहिनी, रहे दिया आज पकौड़िया छाने का, धीरे धीरे सीखा। आज चहिया बनावे के सीख लिहु, अब बिहान परसों पकौड़ियो छाने के सीख लिहु। हाँ बिट्टी, धीरे धीरे सब कामे में तुहका पास कइ देब हमरे सब। ए जीजी, चहिया छानी भयू, चला लावा दिया लइ चली अम्मा, अम्मा का दी पकौड़िया चहिया। नहीं अब चिल्लाए लगिहैं, कहिहैं आज काई के तनी देर ले हमरे चहिया पकौड़िया बनती बे। हाँ बहिनी, लइ जा बूढ़ा जल्दी पहुँचावा, नहीं अब में चली अइहैं भितरिया मन ले। अब आई जइहैं बहिनी तो बवाले करिहैं। ठीक मारत कहत है जीजी, हाली हाली छानी दिया लोटा में चहिया, और लइ जाए कहीं दइ दिया सबका। अरे हम सबका परसी दे है बहिनी, छानी दे है, लोटा वोटा में सिस्टम नहीं ना, लइके जा तू, ले आवा उहे बड़का थरवा, वही में धइ लिया, लइके जा, दे आवा। मने एतना मिनहा किहे के बाद मानिउ नाय तोहरे सब जनी, यही चुल्हिया में भिराए है हमरे बिटिया का। अरे नाही रे माई, हमें भौजी वौजी ना भिराए हैं, हम तब अपना आयन है। हम कहन हमें चाहवा बनावे अउबे नाय करत, लावा चाय वाय बनावे के सीख ली। नहीं अम्मा कहूँ जाबे, हमका चाय वाय बनावे परत, कैसे बनाउब? हमसे झूठ ना बोलिउ नानी, हमें पता बा नहीं कुल मिला तहीं का कहीं नहीं चाय बनावे का। कोनो जरूरत ही नहीं ना चाहवा बनावे के सीखे का। जब बियाह हुआ हुए तब देखा जाए, तब सीख लियाबू। अरे एनहन सोचा थिन कि इनके बिटिया से सारा कमावा कराई, अब अपना भैंस यस बैठी रही। बस हमरे बिटिया हरदम नेउधे रहा थिन एनहन। उठ के भाग हुआँ से। देखा हमरे बिटिया चूल्हे के लगा बैठा है, अपना सब जनी फरके फरके बैठी है। हम जाने अम्मा, हमरे सब बिट्टी के बलौबे नाई किहन आज, बिट्टी त अपने मने आइन ही। सफाई ना दिहु मोटका, हम खूब नीक के तोहरे सब जनी के जानी थी। तीनों जनी जगर चट्टिन है, खाली वही हमरे बिटिया से सारा काम करावा थी, अपना सब जनी मजे से बैठी रहा थी। ओ ही रे मोरी मैया, देखा कैसे कहती है अम्मा। कहती ना है, अखिया से अपने देखा थई तब कहा थई। हैं? उठ रे दताही, काहे ना उठती तै? चुरका बांधे बैठी रहती है इन्हन के बीचे में। भाग्या बहिनी, भाग्या। बनावे देही, बनावे सब जनी। कौनो जरूरत नहीं ना हमरे बिटिया को चूल्हे में घुसरे का। अब भाग्या, आ चल हुआँ जुड़ारे बैठ दुआरे। अरे माई, काहे ते परेशान है? हमें ना कौनो दिक्कत हुआ, तही नन्ना से परेशान रहा थी। पाई मार के पकौड़ी ले ले और चाह ले ले, आइ के दुआरे बैठ के खा। अब जेकर गर्ज कहे ते बनाए। ए बहिनी जा, जा ले लिया चहिया पकौड़िया, अम्मा के ताई ले लिया, अपने ताई ले लिया। जा दे दिया, मनहू खाए, तुहू खा। रह दिया बहिनी कुछ करे का, जा बैठा दुआरे। हाँ बहिनी, तोहरी जाति चार बात हमरे सब रोज सुनी थी। यही के मारा कही थी बहिनी, कुछ करावे के रहाई दिया तू, अपन बैठी रहा करा एक जगह ही, कुछ ना करा करा। लेकिन तू मनबे ना कर, तू लब से चली आवत हू। चली जा बहिनी उठ के, ना बूढ़ा पारा घर में हुआ त बाटे। हाँ। आती ना रे माई दुआरवा बैठ खटियावा पे, आवत है अब पकौड़ी चाय लइके। चलो। तुहू नानी वैसे हयू। हाँ, तब तो तुहका भिराए रहथिन कुल मिला, नाधे रहथिन बैलवन खान। चला यहीं बैठी रहा। हैं, कहे तोहरे फरक असर नाय परत बाटे। कहत है भाग चल, चल के बैठ दुआरे। अब गर्ज कहे पकौड़ी चाय लाइ के देइहैं वही खटिया पे। मानत ही नाय है नानी, नेपान बैठी है यहीं। हाँ, हाँ, चला तू, अबे हम आओ, चला। चला थाई दुआरे बैठो खटिया पे, आ जल्दी पकौड़ी चाय लइके आओ, आ भाग जाओ हियाँ से। हियाँ रहबी तो एक एक टहल यहीं तनिका बताए रही हैं। आई लोग, अपना नाय टहल कर पाती सब जनी, हमरे बिटिया के ही भिराए रही हैं, जैसे लागत कि इनके सब जनी के नौकरानी होई गई बाटे। बिटिया हमार कुछ ना करे, गर्ज कहाँ ये सब जनी करे, आ चाहे ना करे। देखा था जीजी, बूढ़ा कत्या हा, जवन मियर बोली मार के चली गई। अरे बहिनी, बोली ना है, बूढ़ा ऐसे बोली बोला थी कि गोली लागत है गोली, लेकिन का कहबै करी। यही मारा बिट्टी से कही थी कि तू कहूँ दूर बैठ के आ देखा करा, हमरे सब कैसे बनाई थी, कैसे कैसे काव करी थी, वहीं से सीख लिया। नगीचे जिन आवा करा, लेकिन ये बिट्टी ना मनती ना है। जब तक हमरे सबका चार गारी सुनवाए ना देती, तब तक इनका आनंद ना आवत। अरे भौजी, सास का गारी सुने के चाही, फायदा हुअत है। देखत है जिज्जी, देखत है बिट्टी का कहती है। हाँ बहिनी, सही कहती है, तुहू जाए अपने बूढ़ा गारी सुनियो। और का भौजी, हम तो सुनबे करबे, हम तो सुन लेबे, एक काने एक काने निकाल देब गुटुर गुटुर, कुछ बोलब ना। बूढ़ा का गारी जान ले, आशीर्वाद समझ के लाई लेबे। अरे बिट्टी, वका तो हमहू जानत हई, हमरो सब ना बुरा मानित, लेकिन तुहका कही थी कि तू ना आवा करा चूल्हा उल्हा के लगा, तब भले रहे। अम्मा अन्ना से आए के बोल के चली जाथिन। ए जाए दे भौजी, अम्मा के बोले का आदत ही हुए, उनके बोले पे जाबू तब तो हम कुछ सीखी न पाउब। अब बिहान का हमार शादी बियाह होइ जाए, हम अपने ससुरे जाब तो कुछ कई पाउबे? अच्छा बिट्टी, अब तू एक थरिया पकौड़ी ले लिया और चाह लेके जा दुआरे अम्मा के दे दिया, वहीं तू खाई लिया। और बाकी अब बाद में आई तो सीखियो। हे जिज्जी, गहुआ मा का कुल घुनई निकल गए। अब बटुअर लिया जाए गहुआ का। हाँ, दखिनाही बटुअर, और लइके चला जाए फटक के बोरिया में भर दिया जाए। अब संझा दे दिया जाए पिसाए उठे। लावा जिज्जी, हाली हाली बटुअरी, भाग के चली छाहे में, बड़ा जुअर घाम हुअत बा। अरे रह जा भौजी, हमहू आ जात है और जल्दी हो जाए। अरे बिट्टी, तू का करे आई गो यही घामे में गोहूँ फोहूँ बटुरवावे? हमरा तीन जनी है, अबे बटुअरी ना लीती। अरे बहिनी, अम्मा अब्बे कौनो वारी से अइहैं देख लेइहैं ना, त हमरा सबके जीव का गति कइ देइहैं, गति। कहे दिया बिट्टी जा, यही घामे में तू का जनी का भिरानी है। अब्बे अम्मा फुरे देख लेइहैं ना, त हमरा सबके जीव का लाग जाई। हाँ बहिनी, जा तू छाहे बैठा, अब्बे हमरा सब बटुअर लेबै, कहाँ केतना हइये बा गहूँ है। हाँ, यही घाम में झूठे तू करिया होती है। अरे भौजी, इतना ना हम सुकुवार है कि तिनची भर में करिया हो जाबे। अब तोहरे सब जनी तो हरदम टहलिए करती रहत हो, तोहरे सब जनी तो ना करिया होती हो। अरे बहिनी, हमरे सब करिया हो जाबे तो कवन फर्क पड़ेक बा? का अब हमरे सबका दूसर बियाह करेक बा? और का बिट्टी, आ तुहका तो दुल्हा खिया जाए के बा, बियाह करे के बाटे। कुछ ना भौजी, टहल करे से नहीं केहू करिया हो जाए, जानी हम जाबो अब ना। बटुअरा बटुअरा थई हम हाली हाली तिनची जल्दी हो जाए। यह देखा बिट्टी, तू मानत नाय है। अगर अम्मा आइ गई कौनो वारी से देख लिही तुहका गोहूँ बटोरत ना, तो हमरे सबके जीव का आफत कइ देइहैं। कराई दिया, बोलिहैं तो बोलिहैं अम्मा, हम अम्मा के बोले डराई भी नाय, मैं तो वैसे बोला करत ही हरदम। ए नहीं तो। अच्छा तो सब जनी अब हमरे पीछे ना पड़ा, हाली हाली बटोरा। हाँ, हम जाबो अब ना। अच्छा ठीक बा बहिनी, जब तोहार नाय जाए मन कहत बा तो बटोरा। अब जब सुने खोए तब सुनब हमरे सब। सच कही तोरे आवन से हमरे अंगना में आई बहार भौजी, हो भौजी। लक्ष्मी की सूरत ममता की मूरत, लक्ष्मी की सूरत ममता की मूरत, लाखों में एक हमार भौजी। सच कही तोहरे आवन से हमरे अंगना में आई बहार भौजी, ओ भौजी। सखिया वही घरे जब ननदिया, हमर जियरा खुशी होई। अरे बिट्टी, का हमरे सब पे बड़ाई करत हो? सबसे बढ़िया तो तू है हमरे सब की ताई। इतनी अच्छी नंद भगवान जेका देहे रही है, वो भौजाई बढ़िया न रहे भला। हाँ जीजी, सही कहत है, इतनी अच्छी है बिट्टी, ये इतनी बढ़िया नंद तक केहू खाइए ना है पूरे गौवा में। चुप रहा भौजी, रहे दे हमार बखान करे का, अच्छी तो तोहरे सब जनी है। आज तक हमका कौनो काम करे ताई कहे ना है कभौ। अगर अपने मन से ना करी कौनो चीज, तो जल्दी से कहतू ना कि बिट्टी का कह लिया। अरे तो का करा जाए बिट्टी, अम्मा के देखबे करत हूँ बोली भाषा। अबे तुम्हें कुछ कह दिया जात है झूठा करे का, तो अम्मा हमरे सबके कपारे चढ़ी जात हिन, एकदम गरियाए गरियाए पेट भर दिया थिन। यही के मारा और ना कुछ कही थी। कहा दिया वैसे अम्मा का, अम्मा के बात इतना आवा करा भौजी। कई दिन अम्मा का रहत बाटे, 4, 6, 10 साल के बाद अम्मा खुदे न रही है। और अपना तो अम्मा चली गई है, रह जाब हम। तो जब तोहरे सबसे मेल व्यवहार ना बनाए रहब, ना खुशी मना के रहत रहब, तो तू सब जनी कैसे हमका मनबू जनबू? अब ऐसे भौजी, 2-4 महीना हमार शादी होए वाली बा, अगर ना हियाँ सीखे रहब, करे रहब, तो हुआँ जाए के कैसे करब? ई बतिया तो सही है कहती है बहिनी, लेकिन बूढ़ा का के समझावे, बूढ़ा समझबो तो नाय करतीन। वही वरिया कहे दिया माई जौन कहती हुए, हमका तोहरे सबके साथे मिलके टहल करावे बा बस। अरे बहिनी, तबे तो हम कही थी, सखिया मई घरे जब ननदिया, हमर जियरवा खुशी होई। हो सखिया मई घरे जब ननदिया, हमर जियरवा खुशी होई। अरे माई रे माई, अरे बापा रे बापा, ई दशा देखा, एन्हन डाइनिया के, हमरा बिटिया के ही घमवा में झुरवाई डावती हैं। वाह देखा, आइ गई हवा हवाई। ए बहिनी, तै हुआँ घमवा में बैठ के काव करत है? उठ के भाग आओ, भाग आओ, भाग आओ, भाग आओ। अरे हमारी मैया हो, हमार बिटियवा यही घमवा में करिया होई जात ब्या, झुराई जात ब्या। अरे तै चली आ, एनहन के गर्जी कहे बटोरिहैं, फैलइहैं गोहूँ धान, तै काहे परेशान होवत है? का रे माई, चाहे हम करिया होई चाहे उज्जर होई, तै काहे परेशान है? अरे माई, हम परेशान वरेशान नाहीं है, लेकिन लागत बा तै ज्यादा परेशान होई जात है हमरे पाछे। त का करी, हम देखत हई नानी लोग तुहिन से सारी टहलिया करावत हईन, त परेशान न होबै? भौजी, भौजी हमका कुछ करे ताई नाहीं कहती ना, मैं का जाने रहू, हम अपने मन से करत हई। का जरूरत बा तुहे टहली करे का? तीन तीन जनी हईन, कई न लेई हैं। नाही, तीन जनी हुए चाहे 10 जनी हुए, ओसे हमसे मतलब नाही ना, हम टहल करबै। कहत है उठी जा, भाग चल हुआँ से, छोड़ दे, जौन करत है। हम ना जाब माई, हम जाब अब ना कहूँ, हाँ। जा तू का जौन करे खोए करा, झूठे हमरे पाछे परेशान रहत। ई हमार ननियवा हमार एक्कौ कहा नाहीं मानत है, खाली वन्ही अपने भौजाइन के कहे में चलत है। अरे नानी, तोका खटाए खटाए मारी डई है एनहन, मारी डई है। त माई तै काहे परेशान होवत है? हमें खटइहैं खटइहैं, हम खटि लेबै। आ तै जा आराम से शांति से बैठ, हमरे पाछे परा ना कर। उखड़ी परा नानी, बैठी रहा यहीं। हाँ, रह दिया, करा यहीं, बाजी बाजी मारा, तुमका खटाए खटाए मारा यहीं तू कुल मिली। चाहे दाई इनका समझाए कि घर के टहल हुए आ चाहे बरी जाए, लेकिन तू एक्को काम कराम जिन करा। लेकिन ई मानती नाहीं हरामजादी। लबर लबर कहूँ झाड़ू लगावे लागे, कहूँ गोबर बहावे लागे, कहूँ सब्जी काटे लागे, कहूँ रोटी बनावे लागे। ये नहीं भौजाइन के पीछे लागी रहत है। ये से तो एकदम हम हारि गए, परेशान होइ गए कमीनहा करत करत, लेकिन ये माने वाली नाहीं ना। जा मरा नानी, करा यहीं। गई अम्मा गई, अब ना अइहैं कहियो हमका रोके। का बताई बहिनी, तोहरे हँसी छूटती बाटे। अब अम्मा जब आइ जात हिन ना, बोले लागत हिन, त हमरे दिलक त धड़कनिये एकदम बंद होइ जात है। हाँ? 3 साल बाद। अरे हमार रनिया, अरे हमार बिटिया, छोड़ के हमका चली जाती बाटे रे हमारी रनिया। अरे मोरी मैया, तोहरे बहुत याद आए हो मैया। अरे हमार बिट्टी हो, अरे हमार बिट्टी, हमका छोड़ के जिन जा। हे हमार बिट्टी, के हमरे सथवा सथवा घर से लइके बहरवा ले दौरे बिटिया। अरे हमार बिट्टी, अरे हमार बिट्टी, अरे हमार बहिनी हो, अरे हमार बहिनी, छोड़ के चली जाती नी बाटू, घर दुआरवा सून होई जइहैं रे मोरी बिट्टी। अरे मोरी भौजी, अरे भौजी, काहे हमका पराई कई दियो मोरी भौजी। अरे मोरी रनिया, अरे मोरी बहिनी, तुहका हम पराई नाही किहौ रे मोरी रनिया। जब तोहर माना काहे बच्ची, चली आयु अपने नैहरवा रे मोरी रनिया। अरे हमार भौजी, अरे हमार तीनों भौजी। रोवा जिन, अब चला, चला देखा गड़िया वाले हारन बजावत हैं, चला बैठा जाए, लेट हुअत बा। अरे मोरे मैया, अरे मोरे भैया, अरे हमार भौजी। अच्छा चला अब रोवा जिन, घाम होत बा ना, मूड़ पिराए लागी, चला। अरे मोरी रनिया चली गयू छोड़ के बहिनी। अरे मोरी ननदो। अरे मोरी ननदो। अरे मोरी बहिनी, घरा दुआरवा सूनई कई के चली गयू बहिनी। रोवा जिन जीजी, अब रहे दिया, रोवे के नहीं, मुड़वा पिराए लागी। अरे मोरी बेटी। काल है गौने आयन बहिनी, आवाज लइ जात है गोबर बहावे। काव करबै करी बहिनी, बूढ़ा हमार बेमारही हईन, हरदम कहरतीन रहत हिन, और चार ठो चौवा चांगर राखे हैं गोबर पानी करे का। हम कहे रहै दिया अम्मा, चलत हई हमही कइ लियब गोबर पानी। हाँ बहिनी, लइ जाई गोबर बहाए आई, गोरुन का चारा पानी कइ दी, तब वही लगे जाई नहाई, नहाई धोए तब नाश्ता पानी बनाई। नैहरे में करे है ये है बहिनी, कवन हुआ हमरे करई ना आवत कि हम डराई जाबे। गोबर पानी त हमरे चुटकी भरे के टहली आटे, अबे झटपट कुल कई के छुट्टी कई लिया। अरे मोरी मैया, चिथरुक दुलहिनिया कलिहे आई, अउ आज गोबर बहावे जात बिया। को हो दुलहिन, ई का आवा दादा, अबहीं कलिहै तू आई, आज गोबर बहावे जाती है। अरे बहिनी, कहाँ गई तोहार बूढ़ा? कह दे होतू गोबर ओबर बहावती। अरे चाची, हमरे अम्मा के तबीयत खराब बाटे, वे परेशान हई, त हम कहा लावा हमही गोबर ओबर बहाई दी। भागा बहिनी, परेशान हुए चाहे जवन हुए, लेकिन अबहीं काल्है तू आई, आज तुमसे गोबर बहुआवे के चाही उनका। नाही चाची, हमार अम्मा नाय हमका कहिन कुछ करे का, हम अपने मनई करत हई। का दुलहिन, तुहू पगलानी हयू का कि तोहरे नैहरे में ऐसे हुअत है कि गौने दुलहिनिया चले गोबर बहावे लागे? चुपाई मार के जा अपने कोठरी में बैठा सजी बजी के, का तू झूठई गोबर पानी मरे आई गयू? चाची, ये घरे हमार बियाह होइगा, ये घर हमार होइगा, तो घर के जिम्मेदारी तो हमार होइगे। अब अपने घर का टहल करम कवन शरम, हम अपने घर का काम करत हई, हम अपन घर दुआर न सिरजब सँभारब तो का केहू दूसर करे आए? ना, जब हमरे केहू करवारे नाई ना, तो हमहिन का ना करे के परे। हटा चाची, तू जहाँ जात हुआ तहाँ जा, हमें अपन काम करे दिया। आए रही सिखावे, जानत रही इनके सिखाए में हम लाग जाबे। अरे हमारी मैया, एतनी समझदार मेहरारू पाएगा चिथरुआ। बहिनी, हम तो सोचत रहे इन्हन के कुछ बाय वाय हइये ना, वैसे कौनो फटीचर मेहरारू मिल जाए, लेकिन बहिनी, ई तो बड़ी सिरजनी, बड़ी समझदार दुलहिन पाई गवा। जैसे सोचले रहली वैसे बलमा मोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। कि जैसे सोचले रहली वैसे बलमा मोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। थोरई लमहर पातर छरहर थोरई थोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। देखत है बहिनी, हमरे खेते में केतना खीरा फरा बा। ये खीरा तुरत है बहिनी, आज हमरे आदमी लइके जइहैं मंडी। का बताई बहिनी, जबले नैहरे में रहत रहन है, तबले हमार माई हमका न कहियो खेते जाए दियत रही, और न कहियो घर के टहल करे दियत रही। कहत रही कि यस घर में हम बियाह कइ देबे आपन, कि हमरे बिटिया कुछ कराइन का न परे, नौकर लाग रही है नौकर। हो देखा बहिनी, जौने घरे माई हमार बियाह कराए दिहिस कि गौने के दूसरे दिन से घरहू सारा काम करे के परत बा और बहरवो करे के परत बा। सोचा बहिनी, अगर हम अपने माई कहा माने होइत और ना सीखे होइत कौनो काम धंधा, तो कैसे हम हियाँ करित और कैसे रह पाइत? उ तो कहा बहिनी, अपने माई चोरी चोरी अपने भौजाइन के साथे साथे हम लागी रहत रहन, घरहू के सारा काम सीख लिए रहन और बहरो चोरी चोरी सारा काम सीख लिए रहन। आज दिने बहिनी उहे हमरे कामे आवत बा। अगर अपने माई कहा माने होइत तब तो जान लिया बहिनी, हमरे कौनो चीज के सहूरे ना रहत। हाँ बहिनी, दुलार के मारा हमार माई हमें कुछ करे ना देती रही, न कुछ करित और न कुछ करे आवत। अब आके हियाँ ससुरारी में बैठ के रोइत। रोइत का बहिनी, मनसेधू दुई छपका लगाए भगाए दियत, ये हुअत है और का हुअत है। लेकिन इतने त बा बहिनी, जब से आए है ना, इतना बढ़िया से हम आपन घर द्वार संभारे ले है कि हमार आदमी खूब खुश रहत है, हमार बूढ़ा खुश रहत हिन। अब बहिनी इतना सेवा उनके करत है ना कि एकदम वो तंची मंची अब टनटना होए लागिन। पहले रहत रहा बहिनी, दिन भर कहरतिन रहे, कहूँ गोड़ पिरात रहे, कहूँ मूड़ पिरात रहे, कहूँ कुछ पिरात रहे, खटिया पर से उठती नाई रही बहिनी। अब तो बहिनी संझा सबेरे तेल गरमाए गरमाए उनका मालिश करी, मूड़ मींजी, नहुआई धोआई, कपड़ा लत्ता छाँटी, टाइम टाइम पर नाश्ता बनाए बनाए दी, खाना बनाए दी टाइम पे, सुई दवाई कुल उनका एकदम चालू करवाए देहे है। ऊपरी कमाई त नाई न बहिनी नौकरी सौकरी वाली, लेकिन हाँ, यही खेती बारी में दोनों जने कमाई थी हम और हमार मनसेधू। यही मा से बहिनी अपने बूढ़ा के सुई दवाई करावत है, यही मा से घर के खर्चा पानी चलत बा। आ जान लिया बहिनी, खुशी है, बहुत खुशी है बहिनी। दोनों जने मिलजुल के कइ ली थी, हंसी खुशी प्रेम से खाए पी ली थी। और जान लिया कौनो चीज के दिक्कत भी आई ना। खीरा तूर दिहन बहिनी, अब हमार आदमी भरत है बोरा में, अब लेके जइहैं मंडी, बेच के लेके अइहैं पैसा वैसा, वैसे बूढ़ा के दवाई ले अइहैं। अब बहिनी दूसरे तीसरे दिन मंडी जात है, खरबूजा ले अइहैं, तरबूज ले अइहैं, जलेबी, समोसा, हम कुछ कही थी ना लावे बहिनी, तबो हरदम ले ले आवा करत है। हाँ, सेव, संतरा, केरा, जवन नाई तवन लाए लाए गांजे रहत है। अकेले तो खवैया है, अब बूढ़ा हमरे खाबे नाई करतिन, कही त अम्मा खाई लिया, चुकंदर खाई लिया, और खाई लिया, अनार खाई लिया, छील छील दी थी बहिनी, खाबे नाई करतिन। हाँ, कहिया ये कुल हमका नाई नीक लागत। गरीबे घरे है बहिनी, लेकिन सुखी है जानियो। अब देन बहिनी हमरे भौजाइन का हुए, हमार भौजाइन आज हमका ना सिखाए होतिन, और ना अपने भौजाइन के साथे हम मिलजुल के सीखे होइत, तब आज हमहू रोइत। अच्छा चली बहिनी, खीरवा दे दी पैक करके लेके जाए मंडिया, और हमहू चली बूढ़ा कुछ नाश्ता पानी दे दी बनाई के। मैंने जिसे चाहा वही मिला सजना, मैंने जिसे चाहा वही मिला सजना, भाग्य जगे सच हुआ मेरा सपना। मैंने जिसे चाहा वही मिला सजना, मैंने जिसे चाहा वही मिला सजना, भाग्य जगे सच हुआ मेरा सपना। अरे दुलहिन, एतना सुंदर मालपुआ बनाए हयू, खाए के एकदम जियरा जुड़ाए गा हमार। ए अम्मा, तोहार चाहे जवन खाए पिए के मन कहे, हमसे बतायू, तुरंते हम बनाए के लइके आउब तोहरी ताईं। अरे दुलहिन, जब से तू आए हयू, तब से एतना नीक नीक हमका बनाए बनाए खवाए डरायू कि हम काव कही। कहाँ बहिनी हमार उठ के बैठे के हिम्मत नाय कहत रही। कहाँ दुलहिन हमका केहू कहे रेस लगावे त हम रेस लगाए ली। जान लिया, एतनी सेवा तू हमार कइ दियो बहिनी कि हम मरीज से एकदम घोड़ा होइ गयन। अब दुलहिन न हमार मूड़ पिराए, न हाथ पिराए, न गोड़ पिराए, एकदम देखा एकदम टनटना होइ गयन। अम्मा, हम तोहार पतोह होई त हमार फर्ज होए तोहार सेवा करे का, त काहे न सेवा करब? अरे नाही दुलहिन, बहुत जनिक देखत है यही गउँवा मा, अउते भर मा बूढ़ो का बूढ़ा बन जाती हैं, बूढ़ो का माई बन जाती हैं बहिनी। सेवा त दूर के बात बहिनी, सुख से बनावत खवावत नाय हैं। लेकिन बहिनी, तोहार अम्मा आ तोहार तीनों भौजाई तुहका एतना बढ़िया संस्कार दिहे हैं कि एकदम जब से तू आयु हमार घर एकदम स्वर्ग बन गवा। ए दुलहिन, तनी फोनवा लगाऊ तू, आज हम तोहरे माई से बात करबै। ठीक बा अम्मा, काहे ना, रुका लगावत है। बोला अम्मा, फोनवा चालू बा, हैंड फ्री करे है। हेलो, हाँ समधिन जी, राम राम। राम राम समधिन जी, राम राम। और कहा, भले बाटियो? हाँ हाँ, हम त भले है, आपन सुनावा, तबीयतिया ठिकान कि नाय? अरे समधिन जिन पूछा, अब त हम एकदम घोड़ा होइ गएन। जब से तोहार बिटिया आई हमरे घरे, एतनी सेवा बहिनी हमार कइ दीन, एतनी सेवा कइ दीन कि हमार सारी बेमरिये भाग गए। अच्छा, और का बहिनी? जानी समधिन, तोहार बिटिया एतना संस्कारी बा, एतना संस्कारी बा कि जेतना हम बखान करी बहिनी, ओतना ही कम बाटे। सबेरे उठा थी त सबसे पहिले हमार गोड़ धरिहैं, ओकरे बाद बहिनी घर से लइके बहरे ले सारा काम करिहैं, वही में हमार सेवा पाती करिहैं, अपने मनसेधू सेवा पाती करिहैं, कपड़ा लत्ता, खाना पीना सब चीज। से आए हैं बहिनी, घर वर एकदम लीप पोत के मार एकदम फूल ऊल बनाए दे हैं डिजाइन उजाइन। हमार घर एकदम जैसे महल लागे लाग बहिनी, महल। अब कही समधिन, इहे मना कहा था ना कि आई तोहार गोड़ धइली। हाँ, एतना नीक सहूर तू अपने बिटिया के सिखाए हयू कि तोहार बिटिया अउते भर मा हमरे घर का स्वर्ग बनाई दिहिस। इहे जान लिया समधिन, तू आपन बिटिया नाय, साक्षात लक्ष्मी पठाए हयू हमरे घरे, लक्ष्मी। अच्छा, हमार बिटिया एतना बढ़िया से रहत बा समधिन, हमका बहुत नीक लाग। जानी समधिन, हम इनसे कहत रहन कि बहिनी एतना दिन से आए हयू, एक्को दिन गयू नाय नैहरे टहरे घूमे, जा टहर घूमि आवा। तब कहत रहिन कि नाही मम्मी, तोहार तबीयत नाय ठीक बा, अबहीं ना जाबे, जब तू ठिकाए जाबू तब वही लागे नैहरे जाब। आ जान लिया बहिनी, तन मन धन से एकदम एतनी हमार सेवा किहिस तोहार बिटिया कि एकदम हम चंगी होइ गएन। जल्दिए दूनो जने के पठावत हई, जइहें घूम टहरि अइहें। ठीक बा समधिन जी, एतनी अच्छी खुशखबरी सुनाई, हमार जियरा गदगद होइ गए। का बताई समधिन जी, आप हमरे बिटिया के बड़ाई करत हईन, एतना हमका नीक लागत बा, एतना नीक लागत बा बहिनी कि का बताई। आज हमार बिटिया हमार नाव रोशन कइ दिहिस। आज हमरे बिटिया के जाते हमार एतनी बड़ाई होत बा, एकदम जान लिया गर्व से हमार सीना चौड़ा होइ गवा। अरे समधिन जी, इहे जान लिया तू बिटिया नाय, हीरा पैदा किहे हयू, हीरा। इहे जान लिया समधिन, एतना नीक सहूर सिखाए हयू अपने बिटिया का कि एकदम हमार पूरा गांव, टोला मोहल्ला और पूरा नात रिश्तेदार सब बखान करत हे। अरे समधिन जी, आपका बतिया सुन के एतना सुकून मिलत बा बहिनी, एतना सुकून मिलत बा कि हम काव कही। अरे समधिन जी, सुकून तुहका काव मिलत बा, एतनी नीक बिटिया हमका दइ दिहु, सुकून त हम पावत हई। हाँ बहिनी, उ तो हइये बा। अच्छा ठीक बा समधिन जी, फोनवा धरत हई, आखिर फोन में केतना बतलावै जाए। काम करत हई बहिनी, बिहान हम, हमार बेटवा, हमार पतोहिया, तीनों जने आवत हई तोहरे घरे। अच्छा, आपन आओ, वही सब जने मिला जाए, बोला जाए, बतलावा जाए। हाँ, और पतोहिया हमार मन कहे दुइ चार छह दिन रहि ले, तब आए। अरे समधिन जी, अहो भाग्य हमारे, जो हमरे घरे आप पधारे, जरूर आप आवे बिहान। ऐसे ही हमरे बगिया में बहुत आम फरा बा, आमे ना कटहरवो खूब जोर फरा बा। बढ़िया कटहरे कोफ्ता, कटहरे के सब्जी, पूड़ी, कचौड़ी कुल बढ़िया छनवाउब, खीर ऊर बनवाउब। और बढ़िया खूब आम फरा बा, दशहरी आम, कलमी आम, लंगड़ा आम, चौसा आम, भदेलियावा आम, कुल फरा बाटे। आपन लाए के तूर के खूब मस्त गलका वलका बनवाउब। सब जने खात जाया, रहत जाया। ठीक बा समधिन जी, अब फोनवा रखत हई और बिहान हमरे सब आउब। राधे राधे। राधे राधे समधिन जी, राधे राधे। अरे तीनों पतोहिए, आज जवन कुछ हम अपने बिटिया के बड़ाई सुनत हई, ई सब तोहरे तीनों जनी के जाती हुअत बाटे। अगर हमार बस चला हुअत दुलहिन, तब आज हमार बिटिया डंडा लइके खदेरी गई हुअत है। लेकिन तोहरे तीनों जनी इतना अच्छा सहूर ढंग हमरे बिटिया के सिखायु कि हमरे बिटिया के पूरे गाँव मा, ओकरे पूरे ससुराल मा बड़ाई हुअत बा। इहे जान लिया दुलहिन, आज हम तोहरे सब जनी के ऊपर बहुत खुश हई। तो बहिनी, वीडियो बनाएन एकरे मारा कि बहुत से माता बहिनी लोग हईन जौन हमरी खान हईन, वे सब अपने बिटिया का टहल करे से मिनहा करत हिन, रोकत हिन, दाबत हिन, और वही जाए के बहिनी ससुरारी में उनका भोगे के परत है। लेकिन बहिनी, अगर हमरे पतोहुन खान समझदार पतोह रहत हिन और समझदार बिटिया रहत है कि महतारी के कहे नाई लागत, भौजाई के साथे हाथ बटावत है, अपन सब काम धंधा सीख लियत है, उहे बिटिया ससुरारी में जाए के सक्सेस हुअत है। और का बहिनी, बिटिया नैहरे में करे धरे न रहिहैं तो ससुरारी में थोड़ा जाए के एक बैग कई पइहैं। तो भैया बहिनी लोग, अम्मा के बाती से सहमत हुआ तो वीडियो का लाइक जरूर कर दिया जाए, और हाँ, जाते जाते चैनलवा के सब्सक्राइब भी कर लिया जाए। तो चलत है भैया बहिनी, फिर मिलब ऐसे ही बढ़िया पारिवारिक मजेदार कॉमेडी वीडियो के साथे।